का कहत रहा? छोटकी। का कहत रहिन? कैसन ते, कैसन रेल ओल बनावत ही रे? काहे ना बनाई? का कहत रही हमरे बारे में, पहले बतावा तो, का कह के गए है के? कैसन ते रेल बनावत ही बताओ, रहै देबी गउँवा देसवा में कि ना रहै देबी? कैसन रेल? उहे तो कहत रही रे। का कहे? कहत रही, तोहर पतोहिया रेल बनावत है। अच्छा, आवाई, आवाई, अब गुरचिमनो के आज ने उठाए के वहीं अंगनवा में पटकब, कोहनिया के समझ में आई जाई। काव, काव, औरो कुछ कहे रहे नहीं के? अब तै बताओ, औरो कुछ का, हम तोके झगड़ा लगाइब का? तै काहे खेतवा में ना आई? अउते रहे अम्मा। देखाला, इहाँ आई के फरियंता करावत हैं, सास पतोह एक होई गइन। हम उहाँ कब से खेते में अकेले ले, ले, पीटत है, आई गई, नहीं आई। आई गई जग जीत के, हाँ। आई गई जग जीत के। उतना हम सुबेरे से गरहे पीटत कुचत रहे, तब ना गई है, इतना स्पीड के चली गई, बड़ा पूरा जग जीत ली। अच्छा, ई बतावा बूढ़ा, हम तो उतना पीटे हैं, एन तो घरे में से न खाना बनाए, न बर्तन माजे। इहे दुनो जने में कमी बा, बस तू ओकर देखा, उ तोहार देखे। हाँ। बस, हम तो जाई भवानी भक्कड़े में। घरे में पतोह हइन, देखा सास कैसे रहत हिन, जब सास एक आँखी हे अम्मा, देखा, सुना। तो का होई? हे अम्मा, सुना, हमरे काल्हि से बुखार आवत बाटे, तब देखा, एक दिन काम ना करे, त इनकर इतनी नौटंकी चढ़ गए। बची बाटी ना, हइये त ना धरे तोरे ने। नाही, नाही, उनके कहाँ हइये। ए बूढ़ा, बताई देत है, ओदौकी धान कटइया में एन नैहरे गराई ने, ओदौकी धान कटइया में हम जात है नैहरे। अउ एन दरइहैं, पिटइहैं, ओसइहैं, धरिहैं ना, तब एनकर जवन तहर जांगर हेंग जमाइन भब ना, तब तोहरे समझ में आई जब अकेले दर्रबू। अरे, जिंदगी भर अकेले करे है, चार दिन के आई गयो, चुप रे, चुप, आई गयो, चुप, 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 चुप। तू चाप दा, चाप दा, फाट जाए हमार। हाँ, सुन पहले, तू नैहरे चली जा। नहीं कह दे कि एन अपन जबान कंट्रोल कर, ना चाकू लेके जबानिया घींच लेबे। हाँ, तोहर हथवा गोड़वा हम काट लेबे। चली जा, अउर बहनियरे चली जा, हम कहाँ जाई? तू चली जा, कौनो यार दोस्त पटाए होवा त। अरे राम रे राम, ई का कहत रे? हम चली जाब ना बिलाय। अरे ला, बिलाय। बिलाय ना, हमने संवरि जा, बनि जाबे जा। बुढ़ाई बेर इनके जुल्फी कटावत है हैप्पी, जवान है, हमने 16 साल के बिटिनी है भाई, हैप्पी का बार ऐसे दू दू दिन कंघी ना मरत हन। तोने तैसन जवान है, तोने कौनो पूछता ही ना है। तब का तोहरे परपरात बन्ने मुँहे करिखा लागत बाटे। जब उही मके हऊ त जा ना, तबे कहे लवंडा खोजे हऊ जा। जंगरा ना बाटे, खाली गुल्लो लवे बा, घसर बिना जंगरे के दुनू बेला हुरत हऊ। ज्यादा बोलबी रे। अरे अम्मा, दू ठे काम कई के आई के देखत हऊ, केतना कुछ नाई बोलती, कुछ करबो ना करती, तबे तै शेर भा है। मार, छोटो ऊपर के मार। हाँ, मारी है, इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब सही बात धई के उधराई दे। कहो ते हमें उधराई के भी ओए, ओए, ये बता, ओए, तो बड़ी लहकर है, ओए, बुढ़िया के चढ़ाए पे चढ़िया थे, आओ, आओ, आओ। अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा, अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा।